तो ई बताओ, तू हमरे घर दौड़ दौड़ काहे आवत हो, जो तू कुल कमवे करत हो? तो इतना डरात काहे हो प्रधान जी? अरे भौजा, प्रधान जी नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। ई बताओ भौजाई। हाँ। हम ना जी खाई? ई का मतलब है भैया? हमरे खिलाफ तो प्रधानी लड़े जात हो, कैसे हमार रोजी रोटी चली? अरे भैया, सब स्वतंत्र है, चाहे जे लड़ सकत है। तो हम कहाँ कहित है नाय स्वतंत्र ही भौजाई, लेकिन यह मेर काम ना करो, दया खाओ हमरे पे। यहाँ कवन जरूरी है तोका प्रधानी लड़े? कौनो चीज की कमी है? बिल्कुल कमी है, चलो घरा तब बताइत है। अरे यार भौजाई, ना लड़ो भाई, तहार मरद सऊदी कमात है, तुमका कौनो चीज की दिक्कत है? हाँ, चलो घरा तब बताई। ए प्रधान जी। का भौजाई? ई रास्ता कहाँ गा है? ई रास्ता तो तोहरे घरा से और आगे गा है। तो एका कहिया से बनवावत हो तू? अरे तो भाई, बजट नाहीं आवत तो कैसे बनवाई दी? कवन मेर प्रधान जी हो कि बजट में नाहीं पावत हो? नाहीं आवा भौजाई, तू गलत समझत ही हम्मे भाई। आए हुए खाई लिहे हो, हर प्रधान का इहे काम है। अरे झूठ ना बोलो, आवा हुआ तो हम पास करवाए के ओकरे बाद में हमन खड़ंजा लगवाई दी। देखो भौजाई, आराम से चलो, पातर है रस्तवा। ऐसे प्रधान रहिए तो हम ऐसे ऐसे पतरे रही। अरे नाई जानत ही, बम्मा रखा रहे का सालन के यहाँ, कहन कि अलग उठवाए के लगवाए दो, लेकिन लइन नाई जात है। अब की हम्मे जीते दियो तब देखो, चमकी ऐसा सब चमकी। तू ना लड़ो, काहे के यहाँ लड़बो झूठे प्रधानी? लड़ब, लड़ब भैया, लड़ब। ओहो, मनते ना आई हो तू। बैठाई गई, इतना टाइम होई के पता नाई कहाँ घुसर गई। भौजाई, कहाँ चली गई रहा? अरे, वह रखे गए रहन भैया, बताओ। चाय नाश्ता बनावे गई है। इतना फालतू ना है, तोरे खिया जात है ना, तो मिलत ना है कहियो। कहिया तू आए, तू का चाय नाश्ता नाई करवाए? बहुत दाई गए, लेकिन नाई मिला। तो अलग पलाग पे यहाँ जाए के रहा होई, जल्दीबाजी में रहन होई, इसना नाई करवाए पाए, ओका खरती बुरा ना मानो। हाँ, ठीक है भैया, कौनो बात नाई है। और तू कहा थे बैठ जाओ, लेकिन कौने बिने बैठ जाई? बैठ जाओ, का फायदा है गौवे में यहाँ लड़बो? नाई बैठब भैया, तू हमार आवास नाई पास कराओ, हमार जिद है कि हम प्रधानी लड़ब तो लड़ब। जीत उत ना पैबो, झूठे मगजमारी किहा है। हाँ, देखी था नाई जीत पाए थे, हमार आदमी सऊदी कमात है, ठीक है? घमंड है तहार आदमी सऊदी कमात है तो? घमंड है, चाहे पूरा पैसा लाग जाए, लेकिन अब की जीत के दिखाई तुमका। तो जिद बांधे ही हो, 2 लाख रुपया ले लो, बैठ जाओ। नाहीं, हमें 2 लाख नाहीं चाहिए, ठीक है? हमें लालच ना दियो, हमरे लालच ना है। लालच ना है। और तू जाओ अपने घरे और हमरे घरे अब ना आए। वह जीव का काल होई के हमरे जौन तहार आवास ना पास करवाएन, कहि देन कि तहार आवास पास है ना होई, तहार मरद तो सऊदी कमात है, आए? हाँ, तो तोहरे घरे जात जात ना हमारी एड़ी खियाई गया है। अब हम ना आइब, अब के प्रधानी लड़ब। ना मानो, ठीक है, देखी तो कौन मेर तू प्रधानी जीत जात हो। हे भाभी। का भैया? ये अपने घर प्रधान के का खतियार है? अरे नाई जाने हो है, अरे बतावे कि तू बैठ जाओ। अच्छा। हाँ। तो बैठे हो ना, उनके कहे चाहे जौन हो जाए, अब से इलेक्शन में हमरे सबका जीते के है। अरे उनके कहे हम बैठ जाओ, घूस दे के, अरे 2 लाख ले लो, बैठ जाओ, ना लड़ो। तब घूसखोर तो हइये है। हाँ। जाना ना हो, सियाई जोन अपने घरा के खड़ंजवा ना है, खड़ंजवा, हाँ, हाँ। कच्ची मटिया वाला, हाँ। वकर आवा 2 लाख रुपया खाए गवा, हाँ। और वह 2 लाख हमें लागत तुम्हें दियत रहा। हाँ, लागत का थे, 2 लाख ले लो, बैठ जाओ, ना लड़ो। तब्बे तो हम कही थे, ई सार एको रोडवा काहे नाहीं बनवावत है, ना गाँव में एको खड़ंजा, ना आरसीसी, कुछो ना है। हाँ, वह तो जनता का ये मार मार खात है खाली। नाहीं भाभी, लेकिन तू जीते हो ना, तो हमरे हर एक काम करा जाई। हाँ, हाँ, ठीक है भैया, कौनो दिक्कत ना है। ठीक, ठीक। और चाहे जितना पैसा लागे, लेकिन अब की लड़के और जीत के दिखाई। तब का, अब से जीता जाई, बढ़िया काम करा जाई, तो अगले बाजी जनता हमरे सबका फिर चुनी। हाँ, तब का। ठीक है भाभी, तो हम चली था। हाँ, ठीक है, जाओ काम वाम कर लियो। ठीक। अरे बस भैया, रुका रहो, 5 मिनट लागी यार। ए भैया, चार्जर। रुक जाओ। का भैया? मने हमरे प्रधानी कार्यकाल में कवन कमी रहा हो, तहार भौजाई प्रधानी लड़े जात हमरे खिलाफ। का भवा है भैया? भौजाई तहार प्रधानी लड़े जात ही बाबू। तो लड़िहैं काहे ना यार? मने काहे के लड़िहैं यार, इतना काम धंधा करवाए हैं, कोनो चीज के दिक्कत है हमरे प्रधानी में? हाँ, हाँ, प्रधान जी, तू बहुत काम कराए हो, चलो हम दिखाई थे ना जौन तू कराए हो। अब कराए हम तो दिखाइबे करबो, चलो देखी। चलो। आओ, आओ प्रधान जी, तुम्हें हम शौचालयवा दिखाई दी। देखो, ऐसे शौचालय बना है। शौचालय बना है? हाँ, यही तो बना है यार। देखो शौचालयवा, बैठो, जाओ, जाओ, कइ लो शौचालय वौचालय। अरे का यार, पगलाइ गयो, कहाँ ऐसे शौचालय बना है? तो ये अम्मा तो दिखावत है। के मन देखावत है? अरे तू जवन पूरा करतुतवा करत हो, लूटत खात हो ना, वो हम सब देखित है तू का का करत हो। ओहो, अरे चलो एक चीज ना भवा होई बाबू, बाद में बन जाई, कौन दिक्कत है हो? आओ, आओ, आगवा चलो और देखाइत है। अरे प्रधान जी, उ तो नरदाहा का शौचालय है गए। आओ सुखा का तुम्हें आवासवा देखाइत है, आओ। आओ प्रधान जी, आओ। आओ, यही घर में बैठो, बढ़िया पंखा उंखा लाग है। पंखा लाग है? तब और का रे, ऐसी पक्का मकान देखावत है। बाय, कहाँ पक्का मकान है बाबू, कुरिया हुए हो? अरे कुरिया नाहीं प्रधान जी, कहते बैठो अंदरवा, पंखा उंखा लाग है बढ़िया। यार, तोका लागत है गोरखपुर जाए के परी बाबू, कुछ हइये ना है अब पर यार। 5 साल से बेचारा तोहरे यहाँ दौड़ दौड़ जात है, ऐसी मकान का पैसा ओका खाई गयो और बेचारा छपरा में धई के रहत है, तू बतावत हो अकिल हम्मे? अरे इनका रुका हुए कौनो कारण से यार, और सबका काम होएगा है अच्छा बाबू। ठीक है, अगवा चलो देखाइत है, अगवा आओ। आओ प्रधान जी, आओ, तू पिछवा काहे रह जात हो? आओ, या ऐसी नल लाग है, देखो पानी पियो चलाई। कहाँ नल लाग है बाबू? लाग तो है नला। अरे लाग रहा होई, खोल कर रख लिहिन होइया भैया। अरे तो ऐसी बोरिंगियो गायब हो जाई। अब का पता पाट दिहिन बोरिंगिया तो। अरे प्रधान जी, हमें सब पता है। ऐसी सरकार दे रहा कि चौराहा के नाते चार आदमी रुक के पानी पीहैं, गाँव वाले यहाँ कपड़ा लत्ता धोइहैं, पानी पीहैं उन्हों, और वो तो वहाँ खाई गयो। अरे भैया, जेके घरा है यार, उन्हें खोल के रख लीन हुई है, नहीं ब्लैक में बेच लीन हुई है। अच्छा, तो बोरिंगिया ऐसी से गायब हो जाई, अपने ना कहा हम कहो खद का ऐसी दिखाई दी बोरिंग ना है। नहीं, नहीं, खदौ ना, का करे मेहनत करबो झूठ है यार। यही से हम अपने भौजाई का प्रधनिया खड़ियान है, समझेउ? नहीं मनबो। नहीं मनबो, ना बैठाई दिया बंधा है हम। बातें किहा बेकार है तोहरे सबसे। बातें किहा बेकार है, बतावत है। हे भैया, चार्जर, भौजाई। ये फिर आई बाबा। हियाँ आओ हो। नमस्कार भौजाई। हाँ, नमस्कार। का हुआ प्रधान जी? अरे, वह कहत रहन कि का मतलब है दुश्मनी किहा गाँव में, यहाँ बैठ जाते हो ना यार। तो ई बताओ, तू हमरे घर दौड़ दौड़ काहे आवत हो, जो तू कुल कमवे करत हो? तो इतना डरात काहे हो प्रधान जी? अरे भौजाई, जितबो नाई, झूठे मुँह के फाल खोवत हो, बेइज्जती होइ जाई, का फायदा है लड़े? रहाई दियो, हमार बेइज्जती होई दियो। बैठ जाओ, मानो भाई 2 लाख, 2.5 लाख पाए जाते हो, ओकरे बाद में यहाँ 2 कौड़ी के महंग होइ जाबो। अरे तू 2 लाख अपन रख लियो, ठीक है, तोहर तेरही ओरही नुमुक जाए वही में। नाई मनबो? नाई मानब, हम लड़ब। अब हमरे माने वाले ना होई, समझो? कौनो मतलब ना है भौजाई, भैयो के पैसा तू फूक देबो प्रधानी में, यहाँ सारे खाई लेत हैं, वोटो नाई दियत हैं। हाँ, हाँ, ठीक है, तू जाओ, तोहरे ऐसे रहिए तो खाई ली है, ठीक है? तो तू पैसा के दम पर जीतबो प्रधानी? पैसा के दम पे नहीं, काम कई के और देखाई। जनता का हमरे दिल जीता जाई, समझो? दिल जीतबो, जमाना बदल गया है, हम पैसा फेंकब, वोट कुल हमरे लग खरखराए का आई भाई, समझो बात का। तब तू काहे हमरे घरा दौड़ दौड़ आवत है यार, झूठ तो है। पैसा है ये फेंक्यो? बाप समझन ना आयो, अब यहाँ लेडीज पर जात ही यार, पूरा लेडीज के वोट इन्हीं की तरफ चला आई है, दिक्कत है यार, बाकी कौनो दिक्कत ना, पिए खाए वाले तो हमरे तरफ से आइए हैं। तब ठीक है, इलेक्शन के बाद देखा जाए और का मिलो। जीता हन इलेक्शनवा बाबू, जीता हन, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, तू जीतो, जाओ। देखी थे जीता है। चल भाभी। बेइज्जती करवाए लेबो, बनने गंद मुंह बनाए लेबो। जाओ, जाओ, देखी थे।